तू दबावा मूड़, हम गोड़। नाहीं, कपड़ा नाहीं धोए बा। अरे, मेहरी का लागे लिबिर लिबिर करा, दिमाग खा गवा, उजर जात ससुरा रे। का लागे देखत होई होठलाली, ओकर पूरा एकदम सिर फटा जात बा, एकदम पैर दर्द करत बा, रे राम। का हो करेजा, का होत बा? अरे सिर दर्द करत बा, पैर दर्द। मूड़ पिरात बा? हाँ। औरो कुछ पिरात बा? नहीं, बस सिर पिरात बा। एक काम करा। हाँ। तू दबावा मूड़, हम गोड़। नहीं, हम अर्थिंग दबाओ। अर्थिंग? हाँ। अर्थिंग मतलब का? वो अंगूठा। अंगूठा? हाँ। अंगूठा मतलब गोड़ दबाओ? हाँ। तो जा दबावा। पिरात बा। पिरात बा? हाँ। दबाई दे का? नहीं, रहे दा, का दबाई बा? ना दबाई दे। हाँ? अरे रहे दा, ठीक हो अरे जाए, दबावा, दवाई दबावा, दबावा। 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 दवाई का हो? नहीं, रहे दा, एकदम ठीक हो जाई दवाई। अरे भैया, दबावा। दवाई से ना ठीक आई, दवाई ठीक आई जाए, हाँ। रहा दा लोगन का। और कहूँ पिरात बा का? नहीं, बस रहा दा हो। दबावा, दबावा हो। इनके ये तो मना करबे करत ही। आओ। कपड़वा धोया कि नहीं? कपड़ा नहीं धोए बा। नहीं धोए बा? नहीं। कब तू धोबे? अरे काहे ना? तो जा धोवा फिर। नहीं, रहा दा, धो लेबो। ना, जा तू धोवा कपड़ा। ठीक है, हाथ गोड़ मीजा तो हम जाए। हाँ, हाँ। ठीक है हो? हाँ, ठीक है, मैं हाँ? वो दर्द कर तनकी, तनकी। और तेल दबाई का? तोहरे जैसा मेहरारू पाई जान ला हमार जिंदगी संवर गई। ठीक बा? हाँ, ठीक है। अब गोड़ दबाई दी का? नहीं, नहीं। नहीं, तू नाही, नाही जिन करा करा, ठीक बा? नाही। बस तू लेटी रहा, बस। चाय वाय पी रहू नाही? चाय पिए रहे। के देत बनाई के? हमें खुदे बनाई के अपने से लिए। तोका रोके ही चाय जिन बनावा करा। तू सिर्फ बिस्तर पर रहा बस। तू सिर्फ शौकीनी, सिर्फ देखे खातिर बनी यहाँ बस। बाकी काम हम करता ही है ना। या तोका रोकी तो काहे ना करत? अरे राम, अरे बाप रे बाप, इतनी दूर खेत देखत देखत हमार हालत खराब होइ गई। ये ससुरे तीन छह हमार लड़िका एकदम पगलाइ गा हैं, न खेत देखाई, न बारी देखाई, न कुछ। अरे बाप रे, हमार गाय, हमार भैंस, देखा तो ऐसे परी है, देखी कुछ दाए हाँ ससुरा रे, कि खाली घर आई में बैठा है ससुरा रे, मेहरी का लागे लिबिर लिबिर करा, दिमाग खराब कर दिया ससुरा रे, देखी तो हम पहले बताई ससुरा रे इनका। अरे बाप रे। ना करब। हाँ, ना करबू ना? अगर करबू तब? घरा में ना केहू रहा तो का करी? अच्छा। अब आज के बाद हम कहूँ ना जाब अब, तोका छोड़ के। तोका पकड़ के लटका रहा। ठीक है ना? अब बतावा, गोड़ तार जहाँ पिरात है? नहीं, रहा दा, ठीक हो गए। कहाँ ठीक होई बा? दबा दा जब ना मन बाटे। काहे मानी? मेहरारू के एवं जान ला तारी जन्नत बा। तू जानत दिया है? हमार किडनी हऊ, हमार फेफड़ा हऊ, हमार सब कुछ तुहिन हऊ। तुहिन काली, तुहिन दुर्गा, तुही भगवान, तुही माई, तुही बाप, सब कुछ तुही हऊ। होई बा का? ई वाला? अच्छा। आराम बा कुछ? हाँ, बहुत ठीक। अब गोड़ दबाई दी। हाँ। गोड़ दबाई दी। जितना मन बा तब दबा दे। अच्छा। भाई गोड़। हाँ। सोई गई। सोवा जाई, साड़ी धोए आई, देखियो धोए से ना है। ए भगवान, उजर जा ससुरा रे, मर जा तेरी, एक दिन के दस दिन ससुरा रे, पाँच जा दिन ससुरा रे, हुल में मर जाता ससुरा रे, हमार गाय रे, बाप रे, 10 लीटर दूध देती रही, अब समय 1 लीटर ना दे। ई सहूर रे ससुरा रे, न कुछ खियउबे, न पियउबे, कुछ एक तो चारा पैरा फेंक ससुरा रे, 10 लीटर दूध दू, ए भगवान। चली ससुरा रे देखी, ए किसनवा, अरे किसनवा, ससुर कहाँ मर गए रे? दिमगवा खराब कर जाए ससुरे रे, एकदम पगलवाई जाए हैं, हे भगवान, दुनिचौआ का बात दिन। का बा बाबू? का रे, ए किसनवा? हाँ बाबू। कहाँ रहे? कहाँ रहे? कहाँ रहे? अरे, पैसा नहीं आवा, गावे खातिर गाय के। ये पैरा खाए ससुर रे, बाल के ना खिया सकता, खाली ससुर रे, तू सब घुमाए की तो हमरे नाम जपा दिया। कहाँ गए जितुआ, कहाँ ना तो भैया के बड़के जब्बे, ना तो छोटकन के, हमरे नाम जपत रहा। कहाँ गए जितुआ, दिव्यसवा कहाँ गए? कहाँ गए? हमका का मालूम कहाँ तू ससुर मेहरी के लगे देखा थोड़ी होठलाली, ओका ससुर काम का मेहरा हमारे दिखाई दी तो का? अरे तो बेटा बा, तू ही करई वाला, वो ससुरे तो खाली छिनरा बेहतर है। तो उन्हों ने कहा ना। मेहरा यहाँ ससुरे। उनका नहीं कह सकते का, बड़के भैया के नहीं कह सकते तू? हाँ, अच्छा, तो देख, का करता है ससुर? अगर देख का करता है, अगर आज मिल गए तो का बता दे, आज हम सारा बन के चाप दे, मरीन जहिया लाला आए के, समझेन कि वो छोटका दिव्यांशवा जवन बना, उ तो और ससुर कुरी जबा, वही भौजाई का सेवा करी, गाय का सेवा न करी, जेकर 2 लीटर दूध मिले पिए के। अरे बाप रे, ससुरे सब पैदा करे लिया है, अब डाय सब खा दिया है। हाँ। हमें दिखाई दे दो का? अरे तो बेटा, तू हिन काम करे, वो तो ससुरे मेहरी के गुलाम बनाऊ, भौजाई के गुलाम। जा, जा, का करता है ससुर? जा, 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 जा। जा ससुरवा तो दिमाग खराब कर दे, भगवान, दीदी लड़का का दे, जा। ए भगवान।